अबे गड़िया कहाँ है रे? अरे भैया, बहुत ठंडी है यार। अरे भैया, का करा जी, अब हीटर उटर लावे खातिर कौनो चोरावे तो परबे करी रुपया। चलो, कहूँ हाँ, चलो देखी, कहूँ खड़ी होई तो, हाँ। देखा जाए। देखा जाए कौनो। हाँ यार। वो फोन, अरे वो सार बतवात है, चलिए देखा जाए। पहले तो मोबाइल छोड़े। अबे मोबाइल ये कहाँ लिए जाते बे? अबे इधर कहाँ आ रहा है बे? उधर पहले देख, पीछे देख बे। पीछे देख, पीछे देख। अबे गड़िया कहाँ लिए जाते रे? दादा, मोबाइलियो छोड़ ले गए, गड़ियो छोड़ ले गए। अब्बे घरा जाबे तो घरा वाले का कहिहें, गड़ियो छोड़ लीन सब और मोबाइलियो छोड़ ले गए। भैया रुको, रुको, ये आज इतना ठंडी काहे है हो? बदरी है, सूरज अभी नाहीं निकला है। तो तुका ठंडी से का मतलब है? अरे पूछित है। बताई दी काहे इतनी ठंडी है, ना जानत हो? आज सुबेरो सुबेरो ना अब्बा हमरे फ्रिजिया खोल के चले गए रहे। अरे तो मजाक नाहीं करी है यार, मजाक नाहीं करी थे, सही से पूछी तो ठंडी बहुत है। तो का ठेना हम इन मिले हन, तू और जाके नाहीं पूछ सकत हो आज का ठंडी है? एक तो हमार साला मोबाइल चोराए ले गए, गाड़ी चोराए ले गए, अबे घरे वाले वैसे मरिहैं, और तू आए यहाँ ठंडी पूछत हो, तो और लोग से ना ठंडी पूछ सकत हो? बहुत समस्या ला दे जात हो दादा, का बात यार? बहुत, एक तो वैसे दिमाग खराब है।